अरे सोबे करबा, सोबे करबा कि सब्जी वब्जी आए मार्केट से? बाजार जाए के बा? और का? ओहो, का बताई, सुरकवा सोहिन दिया बूते। लावा झोरा वोरा लावा। ला, लिया झोला लैला। तमकुइयो हमार दे दिया। लिया तमाकू लैला। तो सब्जियो लावे के बा, तोहरी ताईं कुछ लावे के बा? हमरी ताईं डीजे वाला पायल ले आया। हाँ, डीजे वाला पायल? हाँ। ये कैसे होत? अरे कैसे होत है, ससुरवा किहाँ जाबा कुल पता चल जाई। अच्छा। हाँ। ठीक बा, जाओ, जाई देखी फिर डीजे वाला पायल। पहिर के नचबू एका? अब नाचब चाहे जौन करब, लेकिन तुमका लावे के पाए। ठीक बा, जब तू कहत हऊ तो लवहिन परे, ना संझा खाना ही पीना न मिले। हाँ, भुलाया ना। ठीक बा। अब का बताई, पैसा तो ना निकाल ले ही, नहीं बा। डीजे वाला पायल, तो तू कवा तो ई कैसे पातर हुअत है, चौड़ा हुअत है, कि मोट हुअत है, हम समझ न पावत है, कहियो खरीदे नहीं डीजे वाला पायल। का जनी रुपया उपया पूर धरे कि नाहीं। चला, इतना क्रेडिट हइये बा सेठ किहाँ, उधारो कइ सकी, कोई बात ही नाहीं बा। लेकिन भाई, डीजे वाला पायल तो हम कहियो खरीदे नहीं। चली देखी। हाँ, सारे कवक। तो बुढ़ापी बेरा सोझे साइकिलियो न चलत। ओहो, फिर भाई। केहू देखत तो नाहीं रहा, ना देखी, नहीं, नहीं, नहीं। चला भैया, चली के अखिया मोहब्बत वाला, अखिया मोहब्बत वाला, अखियों में, हाँ, का भाई? का करत है तै? सारे नहीं तो जल्दी निकल। अखिया मोहब्बत वाला, अखियों में ऐसे डाला, अखिया में ले ली तेरी जान। वाह भाई। हाय रे तेरे पे कुर्बान। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। करा तो सुन। हाँ, देख रहा। अब मजा आ गया? मजा एकदम आ गया, एकदम। मजा आवत बा? एकदम मजा आवत बा, ये ना है वो। और? अखियों में ये तेरा नाम पुलवाऊ। हाँ, पुलवाऊ। हाँ, चलो। चलो। अखियों में ऐसे डाला, अखियों में ऐसे डाला। बर्बाद। भुला गया। क्या सुनना है, क्या भुला गया, एक सही गाया इतना। हाँ। एक सही गावा, हाँ। और तू रुक जाया, हाँ। तब हम जाया। अच्छा। हाँ। अखियों में ऐसे डाला। अखियों में ऐसे डाला। अखियाँ ले हो गई बर्बाद। अखियों में हो गई बर्बाद। अखिया मोहब्बत वाला। अखिया मोहब्बत वाला। अखिया से हो गई मुझे प्यार। अखिया से हो गई मुझे प्यार। बहुत सही, बहुत सही, बहुत सही, बहुत सही। बहुत सही। हो गई मुझे प्यार। बहुत सही। कजरा मोहब्बत वाला। कजरा मोहब्बत वाला। भैया। अरे दादा। भैया। कैसा तो कहाँ बनाए थे ना? अरे राजू, तोहरे डीजे इतना मस्त आवत है, हम जानी न पाएन कि जौन बा। अरे भैया, तू ना अब्बा यार, जौन बा हमार साइकिलिया खसोए बड़ो तू दिया, जौन बा यही में करे सब आवत है। बतावा इनका, इतना वो है कि दिखाता ना है ना। खड़ी हो, खड़ी हो, हमार साइकिल पहले बता। बुआ ना, कह दिया था। हाँ, अबे गोड़ हाथ टूट गया था। अब्बा तो तू ही दे दिया हमें। हाँ, अब इनका खड़ी हो, बा करा। और ये का कुल का करे ले? भैया, फिल्मी गाना जात जात ही बजाए हमेशा। फिल्मी गाना गावत बाजार जात। हाँ, पैदल जीप ऊप ना लिया। और बतावा हाल चाल? हाल चाल सब ठीक ठाक बा। ठीक ठाक बा? हाँ। उ जौन घटवा गए रहे, कौनो घटना आज होइ गई रही? हाँ, घटना होइ गई है। हाँ। ऐसन बात बा ना। हेलो, हेलो, रुक जा भैया, रुक जा। Hello, hello, hello. अरे, ये का हुआ है? एकदम फोनवा आवत है। अरे राजू, डॉक्टरवा ई का छूट छूट जात है। हाँ, तो तब बता। सही बा, सही बा, चला। चुप रहा, बोला ना बीच में। हाँ, ना बोला भाई। तो ऐसन बात बा भैया ना। हाँ। घटवा दयन। हाँ। और दयन नहाए। हाँ। एक जने माजा वही पार सोयाबीन छै बुझा तू यार। माजा वही पार? हाँ, छै बुझा। माजा का हो बे? अरे मझवा वही पार। अच्छा, मझवा वही पार। हाँ, नदीवा वही पार। हाँ, तो? और उधर तो, और तो पार हो गई। हाँ, हाँ। और उधर के आई, हाँ। वही डूब गई। खरबूजा उरबूजा बान्हे ज्यादा रहे का? हाँ, वही डूब गई। ए, रुक भैया, हेलो, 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 सारी। का एकदम फोन आ गया था सारे। रुक जा यार, पकड़ ले। स्विच ऑफ करा। पकड़ ले, मैं पकड़ ले। स्विच ऑफ करा। पकड़ ले। तो भैया ना, हाँ। वो डूब गए। हाँ। अब उनके साथे तब कन्ना जने पवैया ही हमारे सबके साथे। हाँ। और मैं भैया डूब गए तो उनके धरे फोन करा दे। हाँ। तब आवा दे, तब यार आओ मती। हाँ। तब जाए वाए बहावा दे। हाँ। अब जाए वाए बहाई के तब जाए के वही पाई। हेलो, हेलो, तब हेलो, हथिया रुक, रुक, हेलो, हेलो, हेलो। बात आई बा। यार, हमहू के बतिया ले भैया। तू ना तो मेहरारू हाँ, हमार। तो ये हथिया उपरान ना। हाँ। तब यदि यौदा आवे नवा नवा साया है। हाँ। तब जमीनिया में ऐसे बजुआ टोन में घटवा दे दे ना यहाँ। हेलो। तो। दर दर? हाँ, दे दे। हेलो। दर दर? हाँ, दे दे यहाँ। हेलो। का दर दर रहा? नहाया तो नया देखता ना, दे दे यहाँ जमीनिया ऐसे पानी निकलता है। एक मिनट रुक जा। हेलो। फोन कर लिए दे, वो बताओ। बस। हाँ। यार भैया बतिया ले बतिया, जा। बतिया, बतिया। हेलो। हेलो। हट सारे, हेलो, हेलो करता है। अरे, भाई, हाल चाल तो का, हेलो, हेलो भी करता है। बंद, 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 बंद। भैया, ऐसन बात बा ना। हाँ। ऐसे नहारा आवत है हमें गाँव में। बहुत जने भाई भाई धोवे जात हैं। और उ जमीनिया ऐसे दई दई यहाँ नहारा किनारा देखता ना, पनिया कम हुआ था तो दई दई हो जात है। दल दल। हाँ। हाँ, सारे हम तो कहीं दर दर कहा था। तो वही में ऐसे ऐसे कर दिया जाऊँ। हाँ। और वो धसत, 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 इतना धस जाए तो ये यहाँ बराबर। ओ, अच्छा, उ जियत बा भैया कि मर गए? नहीं, जियत बा। जियत बा? हाँ। अरे सारे भाई, कहत रहे, उपरान रहा तो ओके कहत रहे नहीं, जियत बा। एक ठे तो उन सही बुझवा तू रह गई, हाँ? अच्छा, उ मर गया। तो मर गए। ओ, तो ये कुल का ले रे भैया? ई सब ये ना, अच्छा, मुँह पोतै था। ई सारे गमछा है? हाँ। पहले का ध्यान से देख। ओ। या वही जाने सारे कोई मैचवा वाला था, चांदी। बक सारे, बक। काव करी, हमरे सेठ आवत हैं। अब भाई, हमें सेठवा बहुत मारे भाई, इतना मार दी कि काव बताई, इतना जल्दी जल्दी साफ करी। ये तो जंगले में दुकान लगावत है, लेकिन बहुत दुकान चलत भैया, बहुत पैसा कमात है हमरे सेठ। ये साइड खाना कितना रुपया, 5000 रुपया बा, निशान रुपया आवत है। लेकिन हमार वेतन काहे बढ़ावे का? 1 रुपया वेतन ना बढ़ावत है। अरे हम सेठ का काव कही, लेकिन मुहात है हमरे सेठ भाई, हमरे बहुत मुहात। अब चली हम फटाफट अपन कैली तैयार। फटाफट हम अपन कैली तैयार कुल फटाक से। नहीं सेठ अइहें कहीं हमार दुकनिये ना लाग गया। या सोनारे के दुकान है यार। अब जाई हम सामानवा ले आई पूरा। नहीं सेठ, ये हमरे सेठ आ गई हैं। रुका, हम पहले पूरा सामान लगा दी जेवर का। अरे भाई, ये तो पूजा करत है हमरे सेठ। ये लाग गया हीरा का। चल भाई देखी, मुनीम हमरे दुकान उकान लगाई कि ना लगाई। चला देखा जाए। सेठ जी, जय राम, जय राम, जय राम। जय राम। अरे सेठ जी, हमार कहाँ बा? ये अरे, वह गहना गुरिया हुआ, सब लेके आए हैं। ये बड़ा महंग सामान बा। यो लगाई थी का? हाँ, हाँ, धैला कहूँ किनारे। पनियो ला है तोहरे ताईं पिया। अरे वाह सेठ जी, बहुत बढ़िया काम के, थक गया हूँ पूरा सामान लगाई के। बैठे, बैठे, बैठे सेठ जी, बैठे, बैठे। हाँ, बैठे खाइए भाई। का बताई सेठ जी, एको गहकी आज ना यार। तो आए बस शायद खरवासो चलत बा तो का? इहे बतिया हमहू सोचत ही सेठ जी, मतलब ई जान लिए कि 2 बज गए बा, गहकी एको। हाँ, शायद खरवास चलत बा, यह खरवासो उतर जाए। सेठ जी रुका, हम देखी तो। सेठ जी, एक आदमी आवत तो बा। हमें लागत बा आवत अपने दुकनिया बा। आपन दुकनिया बड़ी फेमस बिया ना। हाँ, फेमस तो है ये भाई, कितना दिन के पुरान सेठ हो ये। उहे बात बा सेठ जी। वह देखा एक ठी आवत बा, लेकिन पैदल आवत बा सर, मोट मोट बा। देखी भैया, मेहररुआ हमार डीजे वाला पायल बताए बा। जान सेठ आयु है, चला देखी जौन बा। भैया, बहुत तेज पेशाब लाग रही, एक तो साइकिलियो जौन बाटे पंचर होइ गए और सेठवा हमरे रिसिये परा हुए। चली देखी तो एकदम दिमाग ठिकाने ना आए बा। अब पैदल कितना हम दौड़ी। हो मुनीम। हाँ सेठ जी। वो अपन नौकरवा कहाँ चला गया हो? अकवा? हाँ। अरे ओका त कहे रहे ना आवे का, बस अउते होए, जल्दीबाजी में बा। रुका हम जोड़ ली अपन हिसाब किताब। सेठ राम राम। कहाँ रह गए? अरे कहाँ रह गए? साइकिल पंचर होइ गए, अब आवत रहे, राह में पेशाबो लाग गए, वहूँ कुछ देर लाग गए। यही कुल में गैन फंस। ये ऐसे काम करवा हियाँ? आए रहा कि ना? अबहीं तक क्यों ना आया सवेरे से? अबहीं एको गिराहक ना आया? नहीं। अच्छा, अच्छा। शांत रहा, शांत रहा। एक मिनट, पनिया उनिया ला है, हम तो जानी पनियो ना आज आए हुए, हम पिछड़ा है। नहीं, पानी वानी लेके आया है कुल। हाँ, अच्छा, शांत रहे, गहकी आवत बा। गहकी आवत बा। गहकी आवत बा? शांत रहा बस। मलकिनियो हमरे कही डीजे वाला पायल ला, डीजे वाला, ओका ससुर पहली बार सुनत है डीजे। रह दे, झोरवा हम टांगा रह दे, का हो का ले जाए। सेठ जी राम राम। जय राम भैया, जय राम भैया। अरे बाबू बैठ। यहीं बैठी? हाँ, यहीं बैठ, बैठ जा भैया, बैठ, बैठ, बैठ। अच्छा। बड़े दिन के बाद देख परे रे बाबू। का बताई, खेती बारी में बाझ जाई हो जौन बा। अब नाय मौका लागत रे भैया। हाँ, तो रे बाबू, अब अकेले है, गेहूं कटाई आई के बा। हाँ भाई। अब यह दाएं बाएं छुट्टी पाए है। अब मेहररुआ हमार कही भैया डीजे वाला पायल न आया। हाँ। अब डीजे वाला तो जौन बाजत हो डीजे, वही के सुने रहन कि डीजे वाला पायल कोनो नवा निकरा बा रे भैया। अब वो तो सेठ से पूछे पता लागे, लेकिन करे है बाबू सुन। हाँ। काट वाट के कुल निमुक ले है। हाँ, हाँ, मलकिनिया हमार कुल काट वाट डारी, हम दाए दिहन। अरे हमरे तो ये एक्को मनइवे ना सुनते, कारण का खवाई पियाई, जाने, जौने घटे तौने देई, और जो कहा एक्को सारे काटे बीने आवत हुए रे बाबू। मनई भरोसे रहबा त ऐसे होए, अपना जुटबा न खेती में। अरे बाबू सुन। हाँ। मोर मना कहत है, यहरियन ड्यूटियो पे आवे के रहत है। अरे वो तो और मोर मना ई कहत है, अरे सारे सोए उठी, जाई दो पहटा गिराई। हाँ, हाँ। तब ओकरी बाद नहाई खाई आई, अब 12 बजे पहले सेठ देखिन ना पड़ती। तो हाँ? उहे कह आवा करा। हाँ? हाँ, खेते में पहले चला जावा करा। हमारो मन कहत बा। तो अरे भैया, तंकी देखाओ जौन बा, पूछ सेठ से अपने। ओ सेठ। हाँ, बोला। ई आए बा, कहत बा कि डीजे वाला पायल कौनो आवत है? हाँ, आवत है, वही मौके पे तो हमारे लगे बा ना। ना बा? वो तो ऑर्डर पे बने। हाँ, जाने रे भैया। हाँ। ये कहत है, हाँ। ऑर्डर पे बने। अच्छा, अच्छा। हाँ, ऑर्डर पे बने, ओकर साइज वाइज लावे के पड़े। अरे, और कुछ ले जाए, कुंडल ले जा। अरे, देखत है, इतने बड़ी बढ़िया कुंडल एका कुल लेक होए तो बताओ रे भैया। नहीं, एका कुल काव ले जाई, कुल ढेर धरे हैं। अरे, कंठमाला जानते हैं, 9 लाख रुपया कंठमाला आई। ओका कुल ना चाहिए, इतना जेबी में रुपये होए के चाही भैया, कंठमाल वाल पहिरावे। तो 22,000 रुपया तोला जौन बाटे, उहो बिकात बा, डीजे वाला पहलवो। हाँ? 22,000 रुपया तोला के हिसाब से बिकात है। पहले जा रे बाबू, अपने मलकिनिया के पहराओ। तब रे बाबू, ई डीजे वाला पहलवा मोट बनत है, पातर बनत है? अब ओका सेठ है बताए पइहैं, हाँ। ना, लेकिन अरे बाबू चिंता ना किहे, हाँ। पैसा कौड़ी का बिल्कुल, और एकदम हमें विश्वास तो का बा, तू एकदम विश्वास बा कि हिसाब किताब बड़े सही टाइम पे दिए थी, हम ही ना जिम्मेदार। नाहीं, जैसे कहत है, पैसा कौड़ी के ना चिंता किया। हाँ। तो का तू दे देबा हमरे मेहररुआ पहले दमवा? जब तक तू न दे पउबा, तब तक हम ही जिम्मेदार रहब। तो किस्त तू भरबा उनके? अरे भरब ना, गियत गिदारे कमाए देइहें, लाय लाय थोड़ थोड़ देवत बहुत जने है जिम्मेदारी लिए वाला, तो कहते हैं इतना तोहार किस्त बनी बा। तो ले ले फिर, ले ले सेठ से कह के, ले ले, बिना हमरे जिम्मेदार बने। अरे जाने रे बाबू, तो आपन मनई है ना, तो आपन मनई है, और तोका हम नीक के जानित है। ले ले, पायल ले ले, चाहे डीजे वाला ले ले, चाहे जौन ले ले, लेकिन का सइजिया लावे के परे। सइजिया तो नाहीं ला है। हाँ, नाहीं ला है। सेठ जी, साइज लावे के परे? हाँ, लावे के परे। या तो मलकिनिया के ले आवा, तब साइज देख के वैसे हिसाब से दिन ये। सेठ कहत है रे भैया, सइजिया लावे के परे। हाँ। अब भाई तू ही सोचा, सइजिया ना अगर लेके अउबे रे भैया, हाँ। हाँ? हाँ। तो कैसे ओकर अंदाज लागे कि कितना लंबा चौड़ा लागे? तो एक काम कर रे भैया, जाने? कैसे ओके अंदाज लागे कि कितना लंबा चौड़ा लागे? जाने रे भैया, का कहत है यार, हम समझ नहीं पाए। सइजिया लावे के परे, चाहे धागा से नाप लिहा कौनो, हाँ। और चाहे मलकिनी के लेके आया। अब ऑर्डर लगवाए दियत हई, आए के तू 2 या 3 दिन में लेके चला जाया, ठीक बा? ठीक बा, तो हमारा ऑर्डर लिख लिया। हाँ। अब हम जात हई, अब ई बतिया मलकिनिया के बताओ। अरे हे भैया। हाँ। सुन बाबू। हाँ। वो ऑर्डरवा इनके डीजे पयलवा वाला नोट कर लिया। जौने समवा के सेठ जाए लागे, भुलाए ना, और 3 दिन में दिए के बा पयलवा एका। कै वजन का बा? नावा का बा इनका? अरे भैया, हाँ? 100 ग्राम में दोनों बनवाए दीन जाए कि 1 पौवा में? नाही, इतना पैसा ना है ना, वह 100 ग्राम वाला ठीक बा। हाँ। बाजे तो डीजे अस। हाँ, डीजे बाजे, लेकिन जाने रे भैया, फर्क ओहमन और मिल जाए, पैसवा तो बाद में देहे, ते आपन मनई हो, विश्वसनीय मनई है। तो चला, 150 ग्राम कह दिया। हाँ, 150 ग्राम का बनवाए लिया। हाँ। हाँ। ठीक बा, 150 ग्राम हमार नोट कर लिया। हाँ। ठीक बा, हम नोट कर लिया थे, लेकिन ई बतावा, नावा का बा तोहार? नावा? हाँ। चिरकुटवा। चिरकुटवा। 150 ग्राम है? हाँ। डीजे पायल। डीजे पायल। और एका जान ले रे बाबू, हाँ, अगर ना बाज, तो तुमका बजाए दिए, एका जान ले। बाजे, बाजे रे भैया। तू अपने जिम्मेदारी पे है ना। हाँ, घबरा ना। अगर वो हमें डीजे ना बाज पायल मा। चानी एक नंबर के रहे। तू एक नंबर, दुई नंबर, ओका तू जाना, लेकिन ना बाज, तू तुम्हें बजाए दिए, एका जान ले। रे भैया, हाँ। चानी एक नंबर के रहे, जाना? चानी एक नंबर के रहे, और जैसे डीजवा बाजत है, हाँ। वैसे जान ला, जौनी ओर से जाए तोहार मेहररुआ ना, हाँ, हाँ। वहू ओर झम झम बस रे भैया, इहे चाही कि जौनी पे हमार मेहररुआ निकरे, लोग ऐसे नजर उठाए के देखे कि हाँ, केहू के मेहरारू जात बिया। वह जाने कि केहू पायल बना के देहे बा। बस ई जान ले कि हमार मेहरारू जौन बा, ई एकदम चमक धमक से चले के चाही। हाँ, अब जात हूँ, हैं? ए भैया, ए भैया, रुका, रुका, तंची कुछ जमा करबा हमार, ये जी बिना कुछ ले कैसे जो माटे पक्का मान ली। जमा कर दे। जमा वाली बात छोड़ा, हम जिम्मेदार हैं ना। ये है हम जिम्मेदार हैं। तब सेठ जी, हम बीच में ना आओ। से जमा करवाओ। हम बीच में ना आओ, फिर आप लेंगे ये जमीन। ये बेचारा लाय लाय देवा करत है, जमा वैसे करवाए जात है, जेका कुछ दुविधा रहत है। जा रे बाबू, जा रे बाबू, जा त, इधर के जा। अच्छा, जय राम जी की, जय राम भैया। जय राम भैया, राम राम, राम राम। डीजे बाजे के चाहिए, वो हमें इतना सुन लिया। हाँ, बाजे, बाजे। ठीक बा, जात है। का भाई, डीजे वाला, डीजे वाला, साथ डीजे तो कैसे लिया वही तो पर। अरे भैया, अरे, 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 ये हुआ हो भैया? ये आ भैया है? बहुत कटवा है, डीजे तो से आया। तो तुम्हारा ना रे, अब दिमाग खराब कर दिया दादा, ठीक बा? अरे का बताई यार? का ना यार, कहाँ जाओ था दादा? उठा, उठा रे, पहले तो बताई। हम लोग मूड खराब कर दिया तू यार। दारू पिए भाई, उठाओ ना। हाँ? दारू पिए भाई। बे? पक्का समझा भाई, बात देता था, बजा के तब। दारू पिए भाई, ये उठा। क्या जल हो दादा? अरे अब उठा। गंधात भाई। गंधात बा? हाँ, देता था। बहुत गलत काम किया। लोहा भैया, बहुत गलत काम किया। बहुत गलत काम किया, पटवा दी हमें अनूठा में। चपा, चपा ना तुम्हारा भैया। चपाई दे ना, मैं दोनों मियाँ कैप्टन, कैप्टन किया दिया। बहुत यार। अरे चोटाने, तोहरे सब भल किया, हमार साइकिलिया बची, बस ये जान ले। अरे यहाँ गोड़वा तो तूर दिया हमरे सबके। वापस प्लास्टर हो जाए, लेकिन ई टूट गया हुआ तो अरे प्लास्टर। देख के चलावा करा ना। अच्छा, ये बतावा, रहिया म काहे तोहरे सब खड़ा है? रहिया म कहाँ? रहिया म कहाँ इतना है? किनारे ना घंटा है। नहीं का? राही म खड़ा है जौन बा। हम तूते का बताए, हम रास्ता छोड़ के आई। हमें दोनों मियाँ कैप्टन पिया पिया ना है। और तू पीछे जाए के छोड़ दिया। माचिस यार तरन हम जौन बा। आग भर भर से मार दिया। अच्छा, चला ना देखेन, हमरे गलती बा बस। हाँ, तो गलती मान लिया करा। हाँ। ये बताओ दादा, हाँ। कहाँ से उठा है तू? हाँ, बताओ। बजरिया गए रहन, बताए ना रहन, है बाजार जात है। बाजार जाइए? हाँ। हमें कहीं काला है, ठीक बा? बस, हाँ, झोरम ना हाथ डाले। कुछ लावा, लावा, खाई। अरे दादा, कुछ याद है बुआ? हाँ। कुछ याद है बुआ, क्या है दादा? सब जब जी आए वो क्या है? यार, एक तो हम मालकिन से अपने परेशान, दूसरे तोरे से परेशान। क्या करते हैं ये? मालकिन हमरे कह रहे हैं, डीजे वाला पायल है। अरे भैया, तो हम जानी ना पान डीजे वाला कौन पायल है? डीजे वाला पायल? हाँ, ये तो भैया आज हम नहीं समझ पाते, हम पहली बार सुनते हैं। डीजे वाला पायल। नहीं समझ, डीजे वाला कौन पायल? देखा जाए, देखियो। नहीं, सुना, लाए ना है। हाँ। उनके खिया लिखाया है, कहीं ये ऑर्डर पर बनत है। अच्छा, बुक कराए का है? हाँ दादा, हमारा मालकिनिया ताई ऑर्डर कराए देते हैं, मजा आ गया। तो हाँ। मालकिनिया तो अपने हाँ, डीजे वाला पाया, भाई, दिमाग में आ गई थी, तो हम चले छम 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 बाजाए। हाँ। छम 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 ना बाजा। हाँ। तो डीजे अरे, आवाज या, आवाज या तो एक ना डीजे वाला। हाँ। वैसे देरा धक धक। ओ, वही वाला पाया। हाँ। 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 ये मेर वाला। तभी या दादा जाए ना, हाँ। छम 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 करा, देरा धक धक करा। हाँ, ये वाला। गली के मवा में एक बार करा है। हाँ। अपने मशीन ताई बनवाया, भाई ताई बनवाया था दादा। कितना लागे? अब एका कुल अबहीं ना बताए है। हाँ। वो 150 ग्राम लिखाई देहे है ये। हाँ। अच्छा, बुक कराए देहे है। बुक कराए देहे है। अच्छा, अच्छा। अब वो कितना में देहे, कितने में ना, अब वही सब जाने। दादा, लेके आया ना? हाँ, दादा। तो हमें बताया, हमू बनवाओ। बनवाबा ना? हाँ, एक जरूर बनवा जा। 100 ग्राम पे 500 ग्राम पे बनवाओ। नहीं, वो 500 ग्राम। 100 ग्राम के ऊपर जात। हाँ? 100 ग्राम के ऊपर। मतलब आधा किलो? तो आधा किलो बनवा दिया। हाँ, आधा किलो। 100 ग्राम यही बोएम, 100 ग्राम यही बोएम, 150 ग्राम होइ गए दोनों में। ठीक बा। हाँ? ठीक बा दादा, भुलाया ना? हाँ, भुलाया ना। चला। दादा, चला। जा, ठीक। हाँ। लेकिन गलती बहुत की है आज। गलती बहुत किया है, कौन कटवाई दिया हमें तब का? अरे, तो चक्कर देबा? नहीं। हाँ। एका कुल ना पी। टमाटो, माटो? वो का कुल ना, बस संझा को 100 ग्राम लाग गया, ये सब, ठीक। ये सब ना। ठीक बा दादा, हाँ। जा। जा, जा। लेकिन जा राम। देख के चलावा करा साइकिल। अरे भैया, अब गलती होइ गई, मान हाँ, ठीक बा, जा दादा। चलाओ ला, चला हुआँ कहूँ पिया जा। दादा, हाँ? तो डेमो दैया, हमहू तो हाँ, तो दे दिया भाई। हैं? पीबा? हाँ, तो डेमो पी देता, देता, एक टाइप गेहूं कटत बा। हाँ। और गेहूं डाइट बहुत याद आता, तो तनी याद जात अच्छा, काम करा। तू चला वहीं पुलिया पे हमार इंतजार करा। वही अब ना, हमारे मन साथ ना, नहीं ये होता खेतवा पैसे। और घरवा पे कहाँ थे चला मिला? और घरवा पर? तो यहीं बैठा। हम घर से होए आई तब आई। अपने तब बैठा सब्जी उब्जी दे आई ना, मलकिनिया अगोरसिन होए। हाँ, जा, जा, जा। मलकिनिया था, कूद या तब ननो आ जाता है। डीजे वाला। अच्छा। तब तो भैया चाचा कोई हाँ, हुए। बाजे। अब भाई, अब डटइयो मत चाहिए। हाँ। केता आदमी भुलाई जवा जाए। बहुत गलती होइ गई। अब रह गया ई कि जौन पैसवा रहा हमरे। हाँ। कितना है दादा, देखिए। अरे, तोरे सब यार, कहाँ दादा? देखा थे हमरे सब आदमी ने कि कुछ कर ए, हट, हट। कितनी दादा? बक। अच्छा दादा, इतनी छबो से आदा। इतनी छबो से आदा। भैया, छबो से आदा दादा। परेशान मैं ये कहीं अनाई ले गया था। अरे, अनाई ले गया था। हम दे दिया। हम देते ना, मैं ये कहीं अनाई ले गया था। दादा भैया ना, ना, खाए, यही खाए लेंगे। ए दादा, देबा हो। दादा, दादा। जा दादा भाई, सुनिए ना। दादा, अनार धरे बा। हाँ, अनार तो धरे बा, मुँह मैं किनिया ताई। चला भाई, बैठा जाए, दादा, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हमरे सब वहीं मिलते हैं, हाँ। साड़ी लिया दो छैया, एगो गहना गढ़ाई दो। अरे बाप रे, अरे दाऊ रे, दाऊ, ए दाऊ। अरे, आई गया पी के। नमा, नमा, नमा। तुम्हें बैठाओ। नमा, नमा। रोज, रोज की कहा ओहो। भैया धरो, उठ जा ना, अब पीछे हम ढकेल दे गिर जा। अरे बहुत अब, अरे मन का हो गया है आज। अरे अब काव कही, रोज एक शीशी पियत रहे ना, आज डेढ़ होइ गया। ओहो। और जा पिया। अरे यार, ना मार कहा था, चोट लागत बा। यह कुल करबू अब तू। का करब, तोहार आरती उतारब, भगवती धरू तोहार, यह पी के चल परा है। अब ना मारा, अब ना मारा, बहुत मार लिहू। ओह। कुल नसवा हेराइ गया साहब हमार। का बताई, हम तो जाने रहे कि चलत है अब इन्हें खुश करब, और ये तो मार पीट डारी, हमार नसवा कुल गाड़ी में करिया हो रे। ओह। ले, सब्जी वब्जी ले आपन। जस मारू आज ना, जस तो कहूँ अपने मर्द के ना मारत। ओह, मार ठोक डारी आज। यहू काजनी के मिल गया बा बतावे वाला कि जौन बा अपने मर्दे के मारा। अरे गजब मेहरारू हम पाई गयन। तो देखा, कुल तो लइके आए, हमार डीजे वाला पयलवे न लइके आए। वो देखा भैया, डीजे वाला पयलवा त ना लइके आए। चला देखा पूछी तो। का हो किथरुक बाबू? का हुआ? कुल तो लइके आया। हमार डीजे वाला पयलवा काहे ना लइके आया? हाँ, डीजे वाला पयलवा ना लाए पाएन, यही लिए कि सेठ के लगा गए रहन है, तो सेठ कहिन नाप ले आवा, और या तो आपन मेहरारू के लइके आवा, तब वही नाप लिए। अरे तुम्हें भगवती धरे, बतावा, उ जौन बाटे वह हैया काटा वैसे रहा, और तुहू भगवती धरू वैसे हया। अब का होई? अरे उ हमार काव काव नापे। अरे बाप रे, जा भगवती काटो। ये तो हम जाने कुल हरदम गलती तू करत रहा। काव जाई हम बतावा, अब जाई उनके किया हम काव काव नपावे जाई। तो बात सही कहत है, मही क्यों किया रहन? मिले तो बताई कि कौन नाप लिया बा तू? पूछबे न किहन कसुआ के नाप लिया बा। हाँ, उनसे पूछा। पूछब, पूछब, लेकिन आज बहुत मार दी हम। ये तो केहू अपने मर्दे के ना मारत जेतना तू मार दी। हम तोहरी ताई डीजे वाला पायल आने गए और तुम्हारी हमें ठोक डारू। मारे खुशी में सोचन कि जाई जौन बा हम डीजे वाला पायल ले आऊ और थैली में रुपया धरे रहन। जा तुम्हें भगवती धरे, तू मारे वाला हरदम कमवे करत है, तो मारी न काव करिए। अब सोनारे खिया गया, उ कहे आपन मेहरारू ले आवा, तू ई ना सोच पाया कि उ काव काव नापे, तो तू मारे लहे कमवे करत है, काव करिए। जब इतना हम बेकार हई, तो हम कुछ बोलबे न करब। अब तू हाट बाजार तू ही किहू, तू ही जायू न पायू आपन, सुन्ना के आपन तू डीजे वाला पायल लावा, ई हमर डीजे वाला पायल भैया, हमरे बस के नाय भैया, हम न कर सकते, जा वहीं आपन।